इतना तेज गरम होत बाटे, एकदम गरम के मारे हमार एकदम जिंदगी बर्बाद हो गइल घर में। जब से बियाह के अइली, कब्बो पंखा नाहीं चल रहले घर में, ना लाइट, ना बत्ती, ना पंखा। एकदम बेना हौकत, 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 जिंदगी हमार एकदम बर्बाद हो गइल। ई फुकौनू के कमाई में आग लगल, धुआं फूट गल, इनका तनिको जनइबा ना करला कुछ कमाई। एकदम पसीना देखा, मारे पसीना के मारे एकदम देखा नीचे ऊपर एकदम साड़ी एकदम भीग गल बाटे। समझ ना? अब ना फुआ को, यही पसीना पर मारे गाना गावे करत हो, मन करत हो। रतिया होला गरमिया हो, रतिया होला गरमिया ना डोले पवनवा न, मारे गरमी के मारे, मारे गरमी के मारे हम सुतिला दुआरे। आय हाय सास ननदिया हो, आय हाय सास ननदिया मारनी मेहनवा न। बताओ, हमही कितना करब, हमार करते करते न जिंदगी कर। हरे सड़लहिया, कहाँ गइली रे? हरे अपचिया, ए करियई, कहाँ गइली रे? करझौसी, तोर एकर कनवा फूट गल, कनवा में आग लग गल। हरे मोटकी भैंसिया, चुंडियहिया। का हा, ज्यादा गरजा मत, जानलू भौजी। तोर कनवा फूट गल का? घर लुटनी, आ गइली ससुरे से बिगाड़ के बाइली, नहीं है बर्बाद करे। हे त का फालतू फालतू कम बोला कर, जानलू भौजी, जितना तोर दुलार होत उतना ज्यादा बोलत हू हमसे। हाँ, बड़ा दुलार हमार कर दो ना, इतना हमार दुलार करत हूँ ना कि हम एकदम स्वर्गे चल गइली। घर लुटनो, आ एक ठे गइली। खाए पिए न दीहन। जब देखा तब हुरला करू, तोर पेट की मना रहा, कितना खालू, ना खइलू आठ ठे रोटी, यहाँ तो मतलब भरसा हो गए। ढेरी ताना मारती, इनके बतावत ही हम। का कहत हऊ? तो जोर से बोला तब कनवा फोड़ दे। कैसे टोटिया टोटिया कैसे बोला, धरिया कैसे बतियावा, का कर गेलू हो? काहे ना गरजी? हाँ? काहे ना गरजी? का करे खो? तो का ना करे के, ई बताओ पहले। ना तो बर्तन माजत है, ना तू झाड़ू मारत है, ना तू कुछ करत है। काहे ना करी? तो भगारे के छोड़ के ली है, ये बैठ के रोटी हमारा भतारे पीछे हम कुछ बोलू मान, जबनिया हलक कदे काढ़ ही दे बब्बे तोहार हम। तू जबनिया काट लेबी तब राखी लगा के खींच ले, तोरा पिया निकाल के गोटी खाई जाबी, सोच ले, तोसे कम ना है। सावा से भादो दूपर ना रहला, अपने ससुरे पूजाओ ना, आके नैहरा फूटा पूजे लाई। तोरे बाप का कमाई है का, ये तुम्हारे गिरस्तिया बतियावत हूँ। अब हमार माई जी है, आज को हमार का बोल जाला, माई जी ये थिया, जानू? हमरे आदमी का कमाई है, तोर कमाई ना है। तोर आदमी जो है, अपने भतारे के जो। तोर आदमी पैदा होता ना कमाए लगल रहने। तहार बाऊ ना खाली लड़का खिलावत रहना, एको रुपया कमाई ले ना है, खाली ई दुआर वो दुआर कैले, लवंडिया बाजी तहार बाऊ कैले, और कुछ ना कैले। हमारे बाऊ ऐसे कैले होंगे लवंडिया हमार बाऊ ना कैले, हमार बाप ना कुछ भी कैले, जा देखा, हमार भाई बैठल, हमार बाप कमाता। तोरा का करे खाऊ? बाप तो अन्न लायक रहल, वैसे तहार मइयो बाई। एक भौजी फालतू जिन बोला जाए। फालतू ना बोली, सही बोली, जाके चुपचाप मार के बर्तन माजा। चलो हम, तू माजा, हम धोई, दू में से एक खे। तू का हमार सवत हऊ का? का है? तू हमार सवत हऊ का, हम माजब तू धोइबू? या नौकरानी बसौले हऊ? नौकरानी की बात ना, या तो तू माजा, या तो हम धोई, या तो हम माजी तू धोवा। तू चल माज, तू चल माज, हम आवत है, चल। का है माजी? जेबू के हमार माथा खराब कर दिया था। जाके माजा के तू है नियालो करवा। जौन करे तो कर ले, जा अपने घरे करा। यहाँ आइल हो जौन ना खुटा फुटा कुल निकाले तो। नानी ने जब से आइल तब से हमारे घर में काम में नहीं, एक काम नहीं करते, ये मेरे ससुई ना वही में कहा। आवा तो जता करूँ तो फोड़ देबा किया। चली बर्तन माज दे, बर्तन कुर्तन माज दे। भौजी रे। का चिल्लात हऊ? आ हम माजे ते धोए दे। धोवा ए माई रे दाई, ये झाड़ू ये तोरे मुंह में डाल दे, जो कियारी भरे का मुंह बावत हऊ। हमारे माजी, हमारे पेट पार भल है। खाए बदे तो आठ रोटी तू खात हऊ। आ के माजी? गाँव के लाला? बनाई संझा के, अघा जाबू, एस बना दे, जुड़ाते रहबू। अच्छा, तोरे इतना हिम्मत है? आई? ज्यादा बोलबी रे? ज्यादा बोलबी? बता। एतका भौजी सही से रहल कर, समझलू कि नहीं? झाड़ू देखा थे ना, झाड़ू ये हमेशा लेके चल भाई, मुहवा में से डाल दे, कियारी भर के मुहवा फैलावलू। तोरे इतनी हिम्मत के हमारे झाड़ू, तू झाड़ू समय मारबू घरे के लक्ष्मी बिटियन के? तू लक्ष्मी ना हो, कुलच्छनी हो। अकेला माजी, तोहर बेटवा खाए खा रखले, हमन चाट चाट हम माजी। तोरे बेटवा ना, तो बेटवा का हाल का जनू, चाट के ऐसा फेंकी, दिन भर में आठ फेंकी, आठ माजी। और नहीं जो अपने ससुरे पूज रही थी बन, जो नैहर में तो नैहर हम छोड़ा के छोड़ा। इनकर इतना मजाल गजर गजर खाली बोल दिन, एक काम धंधा ना करी, जब बर्तन रख ले हमार माई। बोलबी रे, बोलबी? माई कहबी? तू माई का, माई ना हो, माई ना हो, का, का? केकर माई? बोला माई माजी तू करी। तब का दूसर कोई माजी? माजे में तोहरे हथवा ह, और धोवे में टूट जाता हथवा, मार भी झाड़ू से हथवा और टूट जाई। भौजी अच्छे से रहा, सब खमा सीधा टूट जाबू। तो ऐसे कम भइला का? हाँ, बढ़िया हो, बहुत तेज भइल हो। हाँ, तो कुल करत हो, ऐसन मतलब बटला हो, देवराना जेठान में एक बेला तय बना, एक बेला हम बनाई। देवराना जेठान से तू बेकार बहू, अपने ससुरे रहा ना, बिटिया बिटिया ससुरे निक लगा, नैहर में रहा। ससुरे रही चाहे नैहर, अपने बाप के कमाई खाती, अपने माता तोहार ना खाती, तोहरे छाती बम, का रुपया, का रुपया तोहार बाप कमाई ले? तोहार तो मतारी खुद हमरे आदमी के कमाई खात ह। जैसे आदमिया तू पैदा करके लेके आला ना, तोहार माई पैदा करके देला नहीं हमरे भावा के। करे तोर माई पैदा हो तो मूसर डाल ले, काम हमरे बे बे करत हई। ज्यादा जिन बोला, ज्यादा जिन बोला, जानलू नाही। देखा लायक सका सूरत हो, तऊ पता नहीं का कर तू। मने छिनिया के खाली बकवास करे नहीं, दिमाग खराब करे नहीं। हम फालतू बकवास कर, तू सही करलू। आई लो खाए बदे आठ रोटी खा दो, संझा के आठ, सवेरे 16 रोटी उठावत हो, तो करी के? तार माई करी है, माई से करवावा, के करी? माई करी, माई से करवाई तू मैं पे है। तोहरे माई का चौचका लिपस्टिक छुटबा न करी, तोहरे माई का चौंगी भर का टिकुली छुटबा न करी, भर मांगी के सिंदूर कमा हमारा माई के सिंगार निहारा मैं समझलू कि नहीं? बुढ़ाई में सिंगार करके के के देखावा नी? तोरे माई के छूटा छटल ना हो जानू। ए, होश में बोल, नहीं तो मारब ना तहार भैया बेहोश हो जइबू, सोच ले। लेकिन ये काली माई। अब तड़ाक दे मारब। ये हम डाल दे बोललू तो सोच ले, तड़ाक मारब तो काट दे। नाम शुद्ध से नाम हमारी निमड़ी सिमड़ी कही कैसा लगी? काली माई तो बटला बाऊ। हाँ, चल गोर चमनी थपुआ बा। ए माई! का कर ले तार माई? तोर माई के डर का? अब्बे बतावत ही हमें उल्टा सीधा। तोर माई को डरे जब का? डरइबू तो हाथ बाप डरइहन। तोर माई कमाई खा दे। सरबा हमार आदमी कमात बा, सारी बनावत हमार आदमी के, तोर माई के हम डरा जाब? डरइबू, अबे खूब डरइबू, तोहू डरइबू, तोर भतरो डराई। अच्छा, का करबू? का करबू? दूसरा के भेज देबू काम आई के, दूसरे जगह तू चल जाइबू, चल जा तू दूसरे के, तब जान बची जाए हमार। अपने भैया से कराए दे। हमार भैया है छूटा मुटर के लेके जाए। ए माई, के औरू अड़ंगा डाले ले रे ना वाले। ठीक करा ले। तोरे कर का करी किया? अरे माई रे। अरे माई रे, कहाँ बाहर जाई, बैठा। बैठा। अरे भाई, बैठे सरक। हमरा कल जो चढ़ जा, अरे। चढ़बू? अरे बापा रे। नानी देश का माई। का रे, ये तो कवन पैंट बतियावत है कब से? ए दे माई, ए दे, ए दे बर्तन मजवावत है हमसे। आय राम हो, हमार बिटिया के अपने ससुरे जो। सबका करिए नैहर रही। तोहरे कपार के बोझ भाई हमार बिटिया। हाँ, कपार के बोझ, हमरे आदमी के कमाई खात बा, हमरे आदमी के पूरी के कमाई के पूरी मलकिन बनल बा। तू अपन भतरा तरा लेके आए रहू नैहरवा से। बुढ़ऊ के तू लेके आई लहलू। ए देखा, हमरे बुढ़वा पे बहुत उजिर बोलू, समझो। हाँ, तो हमरो आदमी के बोलू मत, आ नहीं तो हमारा बुढ़ाई बिगड़ जाई। आई मार तनी, तई मार। और का? अरे हे बाबा हुआ, हे रे, अरे अपने माई के देख के तरे चढ़ बढ़ के बतियावत अहिन तोर माई। आवा अपने नाई की माई के देखला। उ तो खटिया बोलावत हूँ। अरे हमार बेटा हुआ जरा ही लाए। चल, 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 चल। का खा ले, ओकर डर चल। का? जो, जो। तू है कहाँ से सिंगार करके कनी कौने देखावे ले? हाँ, तब का? करे हे, करे हे रे, हमार भतार मारी अब घाटे चला गब, हम का जानी कौने के देखावत ही। उ दूसरे के देखत, तू दूसरे के देखा। का दिक्कत हो? अच्छा, वो दूसरे 5 साल हो गए बुढ़ऊ के ले, अब तो रही लाली लिपस्टिक कम का जानी दूसरे का जानी तही के देखत हुई, आय? जब तई है कहत है ना, तो का कुल खबर? बुढ़वा, चार पाँच चैला लेके किनारे हमार आदमी इतना नीक कहू अरे जाती हो, हमरा बुढ़वा टक्कर ते आज नए नए न दे पाई, समझू? इतना बुढ़वा जवान है? आय तब का? तब बताओ, झुमका झाली बनवाती बनवाती हाँ, ले दिया, कैसे जा रहा, ऐसे सुनू, कैसे धुआं। माई, हम चल जब जिंदगी जन्म के लिए नहीं बिटिया, नहीं बिटिया, जब तक माई जिंदा रहे बिटिया, तब तक तू नैहर न ते अगबू, जानो? कहिया जइहे? कैसन कहिया जाए, तोहर कमाई खाता? कहिया तू मरबू के जाए? हम कहिया मारब? हाँ। चल, वहीं तोरे फतरक लगा पुछवाई। हम कहिया मारब? चल। चल, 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 हम बताई इनका सबत के। ये बहुत पटार पटार बोला थी, देश कमाई। एक तो दुनिया काम साला इहाँ गम्हरियान बाटे है, करी हम अकेले करी, केहू करे वाला ना है, खाली खाए वाला है ना। अरे माई बाबू गईले भुलाई हो, अरे भुलाई हो, मेहर बनी बा मिठाई, अरे बनी बा मिठाई हो, बनी बा मिठाई, बाबू माई गईले भुलाई हो, मेहर बनी बा मिठाई। अब देखे, अब तई मान हुकुम चलावे लगी, हुकुम चलाए, ए जी, ओ जी, ये नहीं किए, वो नहीं किए। ए भैया। अरे भौजी, ऊ कहते भौजी ना, तोहार बहिनी है। अरे बहिनिया, अरे हमार भैया। का भरे? भौजी हमें कहा दिन, यही भैंस की नहीं खा दी, अपना घर दुआर जा। अब भाई हम मालिक है, माई मालिक है, भौजी के होत है? आज भैया एक बात याद आ गई। रोक जिन ते बताओ, अगर ऐसे आज हमार सास रहतीन, तो ऐसे सब करन? तो तोका कवन कष्ट बा? ओका छोड़, अबे माई हमार, हम जिंदा है। सास हमार बहुत मानत रहनी भैया हो, आवत रहनी ना गठरी लेके देखत रहला ना। उहे देखा, आज काने हमें बहुत अखरल है हमार सास मतारी रहनी भैया। कुछ ना, तई ही रह, समझे? अब नियम निकल के बाटे, बिटिया का हक लगत बा। का बड़का मुँह बावत है, मुँह जिन बा, वैसे बताओ जाने। बताई। हाँ। सास का हाल। हाँ। भैया, सासू मोरी रानी त कोई नी कदर। भौजी बोलिया बोलैनी बिसैली रे बिरनवा। रोज रोज, हे बहनी सुन, अबे हम जियत ही रे पगली, ओकरे बाद हमार माई बाटे भाई, तई ही रह, समझे? आवत ही अथवा लंगड़ी हरी के नहीं देखा अच्छा से। रह जा, आवे दे, अभी तो हिस्सा ले जाने, आज बांट के छोड़ब, समझे? हाँ। आधा उन्हें देब, आधा तोका देब। हाँ, समझे? हाँ। आज बच के रहे, बच के रहे, रोज जित जाने। हम्मे कहा थी, हे वनकर माई, आज तोहू कहे ना, ओकर बाप के रमेश ना। रमेश? हाँ, रमेशवा के माई। रमेशवा के माई? आवत ही। ए रमेशवा के माई। अरे हम्मे ना। हैं? हम्मे ना, तोरे से उनका नाम होगा, भौजी के। अच्छा, भाई। ससुरे के हमरे। हाँ। अब बस गुस्सा चढ़ावत है। का हो? माई। का रे रमेशवा के माई? सही है। ए रमेशवा के माई। ओकर बाप के नाम। बाबू। हाँ, कचोरी रणवा। ओकर बाप। ई हमार बहिन है, एकर बाबू का नाम है? रमेश। ए रमेशवा के माई। हाँ। करे, ई बताओ, ई हमार बहिन है ने? तो इहो तोहार माई होई। के? हम अपने बाप के माई तो इहो तोहार माई होई, नहीं तोरे बाबू के माई होई। ई बताई ना सकी, तुम सुन पहले। का? मतलब कि सुन पहले, हमार बहिन का है। हंसत है यार, वही एकरे बाबू के नाम रमेश है भैया। रमेशवा के माई बउराई गई बाटे। बतावा, हमार बहिन बाटे है, हमरे हियाँ बता, हम मालिक है। ऊ केकर माई है? उ तोरे बाबू के नाम का हुआ? खरपतुआ ना, तू हाँ। तू खरपतुआ के माई है काई? ये तो का ओकर दामाद है का? देख, हम सब कह सके, तै ना कह सके, काहे समझे? ना कह सके? समझे? हे, हे अब बाबा। एक बात, हाँ? बाबा, रे। का ये माई? अपने नाइकी माई तै हरा के ले जाने। ई पुरखा माई से भागल है ना? माई रे, जवन तै कहा तै, ओ काम अब्बे कहा तै, हमार बहिन बा, हम बाटी ने, दुई हिस्सा होई। कैसे आज दुई हिस्सा होई? काहे के ना होई? का चीज का दुई हिस्सा? होए, काहे के ना होई? कैसे ना होई? तोहरो दुई हिस्सा लगी। तोरे औकात हो जेते अपने नैहरे लेके जा। एक दिन ओकरे रहा, एक दिन हमरे रहा। अरे का मारते मुँह फाट जाबा। हिस्सा हाँ? लगी तो ओहू के हिस्सा सुन पहले, लगे ना, तोहरो लगे अगर ना। तोरे औकात हो, तेरे भाई बाप में दम हो जेते अपने नैहरे हिस्सा ले, हम अपने भाई के खींचे थे। हाँ। हम अरे माई। भाई में ना बंटवारा करे के, भाई में हिस्सा ना लेवे के, हमार रिश्ता बना के रखा के, ओकरे बदे ना। घर लुटावे के ना, हम घर लुटनी के तरे। पहले सुन रणवा कंचोदी, ते पहले बच्चे समझे ना। तोर माई रणवा, तोर तोर माई राण हो जाए, तोर भाई बाप राण हो जाए, तोर गाँव देश राण हो जाए, हाँ बेटा। तोर पूरा खानदान राण हो जाए, तोर गाँव जवार राण हो जाए। बेटा रच के और हट के, और हट के। ई राण हो जाए, ई ना राण हो। गाँव देश ना राण हो। ई ना राण हो। हमारा बिटिया के कुछ जन कहे जाने। तोर दामाद मर जाए, खुद ही राण हो जाए। कभी का। हाँ? तोर नैहर ओराइ जाए, तोर गाँव देश ओराइ जाए। हमारे बिटिया ते सरापत है। तो पूरा परिवार मर जाए रणवा। तोर बेटवा मरे, ना, समझे? ना बेटवा मरी तो हम राण हो जाए। समझे? ना बेटवा काट हमारे बेटवा कुछ कहो सुन पहले। समझो? पहले सुन। काबू हमारे पहले सुन। हम जवन काबू है होए। का होए? सुन। अच्छा भैया, बहिन है दुलारे के, छोट के राली के बहुत हमें काना पकैला घुमौला। हम यहाँ आइली बर्तन माजे, सबकर बेटवा खगानी मुतानी करे आइली। आज से काम जिन कर जोती है। अरे हे बेटा, हाँ? सोने कुदार बानी बा त खूर गोड़ाई ब्या दे। हाँ, सही है। अरे ये सुन ना, ये कुदरिया जहाँ जाला ना, एकदम सब कलारे भेली लड्डू बरोबर। अरे जहाँ जाली चुप रहा, काली माई, चुप रहा, काली माई, डीबा कौन सा अरे भैया, वो करिया ही का। मुँहा तोर देख, तोर मुँहा देख के बड़ी रिस लागत, इतना बड़ा काम आवत रे। चुप रहा। तोरे में कहीं ना। अरे बाबू, हवा ये झोंक दे तोर मुँहवा में। ए, तू शांत रह। हमरे माई बैठी, हम बैठे, भाई यही एकर, और जौन बाटे बहिना हमार, तू अकेला हो, ए बेटवा, इनका समझाए ले बहुत चढ़ के आटा तही जाना। एक बात बोले से बुरा मत माना। कहा? जब ई पैदा भइल नी, का दू ठो मुसा साथ डाल लू कम। तै देखत है ना, देख बतावा तो अरथैली बोलत है ना, आज रतिये के नहीं देख थूरब। अच्छा, ई बात बता दे माई, तोहू बता दे, आज तक भैया तोहार बनोई केतनी रोटी तोड़ले हवन, तोहू बता तोहार केतना भयल, हम ओतना हम देख के जाबे, कैसे करे रोटी तोड़ले हैं। अरे आके के खपता ही रह के खूंटा पूजे ले रहला तोहरे मती। ए देखा। कुछ ना रह जा। रोटी खात रहला। हमार बहनोई कब्बो काल आए बाटे चलाक बना जानता है। अब बहिन हमार बात तोरे भाई सारे का औकात होय, बापे का औकात होय, त जे एक दिन रह के दिखाई दे हाँ, भाई। सही बात। एक दिन रहता है। हाँ। तोहरा का बहनोइया का तू सारा हया, बहनोइया हया कि ओकर बहनिया के भतारे हया? हमारे दम पे शांत रहा। काहे शांत हम अपने दम पे, माई अपने दम पे अपने बिटिया के हम अपने बहनी के रोके बाटी और तह एक घंटा रह के बताई। ना जा, माई बाप जन्म का साथी है, करम का ना साथी है। हमारे करम में बुढ़वा लिखल ला, हम यहीं रहब ना। का बुढ़वा चली आई, जाओ, वही तरी देखा ठेकान लागत है, उठा दिखाई दे। माई के बहनी के ही मेहरी के देखा चमकत है ना, अब जौन रतिया के तो जनवा में बांध बांध मारब ना, तो तोहर तो देखा, देखा के मारत। आज, आज गुस्सा गए ना, बता दे। यही सोच ले, इस खटिया पे उठा के पटक दे, इहो मुँह दबाई के ना पड़ा पड़ मारब। अरे, हाँ, बेटा। चाप दे, फेंक दे नदिया में, जब बुढ़ा अरे, चल, तू कहियो तो ना जन्म लेवे के परे, हमरे बेटा को माई, मार दे, अगर भैंसा के एक मुट्ठी ने, एक मुट्ठी मार दे, भैंसा सर बैठ जाए। बेटा, मार लिए बेटवा। के मारबा? ए, सुने, सुने, ए बेटवा, हाँ? तू शेरनी के दूध पिए हा बेटवा। और का? हाँ, उ देखावा उ। माई, मार शेरनी। हम मरबा, हम मरबा। वो हक बात है। हाँ? सुना? हाँ। राजा, एक बात करा, बंटवारा होए। का बंटवारा? कई मुँह मार, कई मुक्का ना, रेडिया टूट जाए। के के? हाँ? के के? इनके। हाँ। के के भैया? के के? के के कहे बेटा? हाँ? के के कहे है? कथक बंटवारा रे। कथक बंटवारा करबे रे? देख माई कैसे लड़त है। कैसे करबे रे? ए, के बंटवारा करबी रे, कंजोदी? और कथक बंटवारा करबे बिटिया? ए, चुप रहा, चुप रहा। कथक बंटवारा करबे बिट्टी? सबसे पहले माई रे, भैंस जवन है ना, हम कम दूध पावत है, भैंसी के बंटवारा, एकर बेटवा ज्यादा पियन, अब भैंस के बंटवारा है। तोरे कमाई के, बाऊ कमाई के हम बांटा भैंस। ए बिट्टी, हमार आदमी कमाई, हमार बेटवा दूध पिए। अपने नैहर से लिया रहे बिटिया भैंस, मर गई, उ मर गई। अरे चल तू, ओकर बिटिया, ओकर नतिनिये है। हे माई, हे, सुन, सुन। इकलौता वारिसदार है हम, समझू? हमार पूरा हक होई, ये कैसे ले, मान लो ऐसे ना ले। अब कहे संतुष्ट करते हैं। का चीज का हक लेवा बजाए? दुनिया में जा पूछी आवा। अपने नंदिया के बांट के आ। कैसन नंदिया के बांट के? बांट के अपन आ ले। हम खुशी बाई, हम राजी खुशी बाई, हम अपने बिटिया के। ए माई, सुन, पहले हम उसे कहत रहे, लेकिन कुल ना हमके देखी का कहत, घरे के, दुआरे के, उ खेते के यार हम वारिसदार है, अकेलौता। खेत अबे तोहरे बाबू के नाम बा, हमरे नाम, पूरी जर जमीन तोहरे बाबू के, हमरे नाम, हम जेका चाहब तेका बाबू, बिटिया कहा के बाबू वसीयत के हैं हमरे नाम से, अरे जाए कागजवा देख ले, वो तसलिया में। भाई, ये जीता भौजी रोड। कहले हैं बाबू कि हई जन कुल बहरिया माई काले बुलावे संगनी माई जवन सीमा माई। हाँ, माई घोर घोर पियावत अहिन ना। माई तो भैया है ला मेहरारू तो ये तोहू भर के देखा। ये ज्यादा जिन बोलते, समझे? देख का भैया, अब इन कैसे तुराना, कैसे पलट गइला, नानी ओरी हो गइला। अरे नानी नाना ओरी ना है, हम हकदार है। माई बहिन ना पिरात है, माई बहुत पिराए लगी नईकी माई। बहिन की बड़ी बात रे, खा पियत बा, हाँ? चुप रहा, हमरा बिटिया का अंगुरी जिन देखा, कर जा रखी है। ना ठेका दे, का परी बे? कहूँ चले का परी बे? का हो? लेके चल जा तो ना, चल जा, हमरा जमीन जाए, जाए, जरूरत ना, तो अपने घरे जाते। ना जाबे, यहीं रहा, काहे ना जा? कैसे ना जाबे? ना जाबा, नहीं जा। हाँ? ना जाए। अपने घरे रहबू के आई बाटू खूंटा पूजे। एके कपारे बाटे। देख माई मारे का। ये देखा, हट चुप रहो, झाड़ू के नहीं। बिना मारे न बड़का मुँहा बाय देत भाई। मुँहा देख हमरे दे। अरे तोहन वैसे सतावता ही है, सतावत का करे। चल जा, तू ननियौरे चल जा, सब लिया घुमा लिया जा, घुमावा। चल माई भाई घाट, चल। चल बेटी, का कर, भाई बार, भाई बार, चल, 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 चल। ये भैंसिया बांट दे तो हमरे चहिया कैसे बनाई, कैसे हमर बेटउआ पी? हैं? भैंसिया बांट दे, हमर बेटउआ कैसे पी? इतने भैंसिया ना धो चाहिए में। ई बाटे मान ला, बस कानूनन देखा जाए ने, हाँ। बिटिया के हक होत है। अरे फुकौनू तोहू हिस्सा देवा, अरे ओके? फुकौनू, फुकौनू के माई है, पहलवा ओकर वो कहत रहे, लेकिन बहकावत रहे, के जान काहे, जे भैया कहत चला हिस्सा तो ऐसा ना ना। हिस्सा न लेब, अपने ससुरे जाब, लेकिन जिद पे अड़ गई बाटे, कानूनन जुर्म हो जाए। बतिया सुना, अगर वो हिस्सा ले लेली, हाँ। तो नैहरे से उनका रिश्ता टूट जाई। भाई बहनी के, भाई के भौजाई के भूल गए ना, राखी बांधा देब ना अपने घरे में आवत देब। अगर भाई बट गल तो। हमारे का गुस्सियात है पगली? काहे ना गुस्सा? अब गुस्सा में हो जाता है। मन बढ़ावत है ना। अरे काहे गुस्सियाइल बाड़ू जान लेबू का हो? अरे काहे गुस्सियाइल बाड़ू जान लेबू का हो? अरे बोला मोरी रनिया, परान लेबू का? तार परान ले ले तो हम का करब रह के? ये अजमावत रहे सीमा, ऐसन करा। धन दौलत सुना। ना, उनके ले हम लेवावत है। अगर भैंसिया लिए तो बाटे तो बांटता। जानू? बोला मत, चला देखा जो का हम ना बोलब, सुना। मलकिन तू अर्धांगिनी के मतलब जाना तू? हाँ। का? आधे का मलकाना। बहुत सही, इतना पागल ना आइला, अनपढ़, अनपढ़ है, लेकिन सुना। मुखिया रहरिया पढ़ले है। तोहार हक कहाँ, तू अपने ढंग से तू डील कर, जानू? ठीक है। बाद में हम हैंडल कर ले, ठीक? ठीक? ठीक। अब आज बहुते बौरान है देश कमाई ना। माई कैसे बाटी? ए बिटिया, ये भैंस बाटे, हैं? जैसे चाहा बिटिया वैसे तू बांट दे। ऐसे बांट दे, उ दुधार भैंस से आधा हमार होई, आधा भौजी के होई। हमार हिस्सा बिटी, हमरो हिस्सा लगाई दे। तू हमरे मऊने? अरे तोहई काम दे बिटिया, हम तो बाई त अपने हिस्सा पाई ना। हाँ, तो बस, अच्छा, ई बतावा, आज तोरे कुल बनावल ह, घर गिरस्ती, खेत कियारी, कुल चीज, कैसे उ कहा थिन हमार ह? अरे बिटिया, नैहरे के मोहे के जोरी हैं, हाँ? एक मारा मार चढ़ काटत ही बिटिया। हाँ। ऐसा लगत है ना, तोहार कुल खतम होइ गयल है, तोहार कौनो इज्जत ना पतोही के आगे एक हो गए। कवन इज्जत बा बिटिया? आवा थिन, आवा थिन भैया के लिए आके टाइम पर भाई बोले। आया बिटिया। परेशान छिमिया वाली हमार रही, ठीक है, इधर के दुधौरी। हाँ, दे दुधौरी मुँह दाई दी। हाँ, मुँह खियाई, अब बेचल जे हमने। तब का? हाँ, भैया माठा मारा बिटिया, घिउ निकाल, घिउ तू आपन खूब खाओ, और बेचबो कि माठा खूब पी जाए, आ दूधौ रही। तब आज इनके सोचे नहीं, बिटिया कौनो हक ना होला। हाँ? अरे तब का बिटिया का हक ना होता है, आई है बहुत बड़ी ये बोलता है, सब पागल है। ना बोलत ही, ना बोलत ही माई, इतना हमसे काम करावे नहीं, ना रहती ना पूछ मत, बहुत काम करावे नहीं। हाँ। तब का? बिटिया, तोहूँ कुल बात छुपावत हो, हमसे बतउतू नाई। का करी हे माई, भाई तोहरे मोकरे में झगड़ा कराई। अरे बिटियन से हम कमजोरी है, तू सारी बात बतावा कर हमसे। तोर कवन हक हउआ? अब हमार हक ना हउआ, तो हमार हक खतम होइ गल, हम बियाह शादी कर लेली, तो हमें मालूम दे तो बेच देला वो माई। अरे तब का बेच देहे हईन हम। अच्छा भैया, तू सही कोर्ट कचहरी अहू, इजलास अहू, तहसील अहू? जज है नी, कुछ वकील है। वकील है, सरकारी ए वकील। देखा बाबू, नाय हम कुछ बोलत आई, बिटिया नाय कुछ बोलत, बहुत तोहार में हद शेरनी भई। अच्छा माई। बिटिया कुछ बोलबा करेला, ओकर मुँह सियल बा, ओकर मुँह में फेविक्विक लगल बा, उ तो ए माई, ना हो। सीमा रह जा। ई बताओ, हमने मेहरारू में से तो माई यही बहिन है। आ यह बतावा, माल कानूनन है, लेकिन एह के लेहे हिस्सवा जौन एह देत हूँ? अरे बेटवा, हम देखावत ही दई के ना, हम देखावत ही दई के। नानी के घर में कहूँ तो ऐसे लेके आ गई तू पहले। देख ले माई। तब कैसे बिटिया के हिस्सा नानी दे तू। करवा, हाँ? कहूँ तो बिटिया कही के रहलू। हमार बिटिया यहीं रहे। अच्छा, जाए दे, जाए दे, भैंस बांटे पे खुशी हो जाबे। हाँ, बांट दे ले। हाँ? का बांटले का हो? बांटे हो? बांट गए बेटवा। पीछे भैंस हमार रही, आगे तोहर ए रही। बेटवा, तू सबे आगे ले ले बेटवा, हम सबे माई बिटिया पीछे न रहबे, ले ले, हम सबे पीछे रह लेते। अच्छा, चलो, ठीक बा। तू सबे आगे कैसे ठीक बा हो? काहे के? ई खुशी रहे बस। खुश रही। आ ई कौन बंटवारा होला? भैंस आगे वो हम ले पीछे ए बहन, ले। आगे सब जाए चाहत है, आगे तू ले ले दुन जने भैया पर रहा नहीं भैया, हम आगे ना रहब। तू सबे मेहर भतार आगे रहा। घाटा पगली आगे ना रहबे ते। अरे, हाँ? हम दिन भर खियाई। हाँ। तो कहीं ना पता का करी? का करे? जिन खियाऊ बहनी। आई गोबर काढ़े। दूधवा। आ दूधवा मुतावा के आशा करे। नहीं, दूध मूत हमरे ओरी रही और हगित हमरे ओरी रही। और बतावा। मतलब कुल फायदा, इन गोबरो पात है, आ इन दूधवा ए बहिनी, खाली हम घास करी, भैंस ए भाई, हे। मन फायदा ले है। ए चार गोड़ बा, दू गोड़ तो है, अगवस दैत है, दू गोड़ हम हाँ, बैठवे के तू ले ला, हाँ। पीछे के हम पहले अब बच गया तो बच गया, चलो। नहीं, ऐसे ना बोलो। पहले रह जा, पहले रह जा। हाँ, हम कहत ही है, हाँ। खियाई हम, हाँ। पानी हम पियाई, हाँ। अब फायदा पीछे तू ले, हम चूतिया ही। गोबरो ले, दूधो ले। अब के बांटे से? आज 4-5 साल से इनका बेटवा गुचियला, तो इन लोग गुचियला, हम दूध दई, हमने बिटिया, बिटिया नाई, हमने कभो घिउ आँखी में लगावे के नाई माई बिटिया के बांटे से? हम बांटे। के रहा, के रहा? हम बांटे। माई जब दोनों फरीक होई तब पता, दोनों जने सामने पता, तो हम आज माई बांट रे माई, कैसे बांटी? घर दुआर बांटी। ए बिटिया, जब बांट गया, बांट गया, कैसे ना बांटे घर दुआर? कैसे ना बांटे? का बनौले हऊ? ये भैंस ला तू। आधे का मतलब का होता? कुछ नहीं है। तोहरे कहे ना। हिस्सा ना। अरे चल तू ना, तोहर बाप देस त एक मारे हम अपने बिटिया के ना दी। के देके आवत रहा ले। पहले ना। अरे हे माई, कंचोदी रड़वा तै समझ ना। अरे बेटा, हुआ कंचोदवा की हवा कोढ़िया रे, बता जो। बिना हमरे मौजूदगी ते बांट दे। कैसन तोर मौजूदगी? हाँ? माई हम सरदार हम खुदाई है। हम ना पसंद। हम ना पसंद। मामले आगे जब माई सरदार खड़ी बनत केहू के ना लागे। कैसन माई सरदार? ऐसन माई के चार गो चैला उठा के अरे चल तू अपने माई चार गो 10 गो चैला दे। अरे तू अपने माई बाबू को जब फूंक दे ना जरी। तोर माई कहिया मरे। फूकब तू है ना, हमार घर फूक दे मुरे यार क्या? अरे हम लकड़ी जुटा के रख ले ना फूकब। आई हो। तै लकड़ी जुटाई धरत हम उपड़ा और धरे। पहले ले चल फूकब। लकड़ी फूक के जर जाई। नहीं, तेज हो। एक बात ही बताओ, हम तोर बेटवा ना यही। नहीं, हम कहे लेके आए लेनी। लेके आए रहे का? अगर हमारे लेके आए हो। अब पुरान चिरान बात उतना देखना बड़ा खोइया, हमारे खियाल ना बे, तू हमारा है कि हम लेके आए। अगर हमें लेके आए हो, एकर पैदा करके का देख दे, हमें कुछ न चाहे। हमें तो लागत है कि हम तोहे ले आके तो हम बतावा के पड़ी कहाँ से लेके आए लेलू कि एकर जन्मल है। हाँ, बताओ, बताओ माई। वही बात के लगे उजरी। बताओ तई, हम वहीं जाओ। तोहरे बाबुन से हमार लास लूस चलत रहा। हाँ? बताओ इनके बाबू से। हमरे बाबू से। वही कहाँ है नहीं? अच्छा, पहले देखा, तो हम जहाँ से ले आए बाटू, हमार खोखा जा रहे हो। जा इनके बाबू से हमार लास लूस चलत रहा, वहीं तू खाया। आ जा, वहीं हिस्सा हक ला। देख ले, देख ले। जाना? देखा, एक डाइनिया पहले गोलनिया के कहा जब तोहन हकीकत पूछा था, तोहन के लाज ना लागत, तो हम हकीकत बतावत तो जब सुन पहले, अगर मान ला तोर बेटवा ही माल हम कहता हूँ, कहिए करते, वो बाटी ले आई, चाहे तो हमें चल वहीं पहुँचा, हमरे बापे के खेत हम यहाँ ना जाए, जब चल, चल पहले। हम यहाँ ना जाए। भाई, बट गल माई, एक काम करने, चल के लोढ़ा और सील बाट, खटिया बाट और बर्तन बाट। चल, चल, हम देती, चल। ओखरिया, ओखरिया मुसरा, ओखरिया मुसरा बांट ली। हाँ, चल। कोए? हाँ? हम्मा ई बंटवारा ना पसंद। अरे, इनके हम खियाइबा ना करब। मन कुछ ना, जा, हम ना खियाई ना दूध ना पिए, बल्कि दूधो पी और गोबरो पाती, गोहरियो बेची, बल्टो के दई, पी के एकदम मोटाई। हमें ना पसंद, चलत बताई। ए माई, का बेटी? लेके आई हम सील लोढ़ा ओढ़ा कुल। जा लेके कूचा ऊचा कुल ले आई। कुल कूची कूचा जेतना होई लेके आई, ही बांट अब कवन लाए रह गया। अब लुगा उठा के हम अरे आवा देश कमाई ना का हमरे डर लाग गया। आवा बहुत भतार लेके कूदा थी सब हमार, हैं? हमरे भतारे के बनाई, ए माई आई यही बांटा बड़ी बटवाइया भाई हैं, हैं? या बिटिया कुल जवन पाओ और बिटिया खटाए रहो बाटे साइकिल को ले आए। ठीक है। का? एक फुट जूता सूता जवन ले, बाबू के जूता उता है, कुल लेता है। ले माई, ले झाड़ू है और ई है और जूता है। धर, धर, निकाल देब, ले जाही पचहर देही आपन। ले। हाँ? ले जाही अपने बाबू पचहर, निकर, निकर, ले। ले। धर। हम एकर और सामान लेके बैठी ने। ले जाओ। हमें बोल के मोबाइल से लोढ़ावे सब नुकरवन का फोरब। ले जाओ बाँट कुल। भतार का माई के नाय बोली त ना, हमरे बिटिया के सतावत हइन, हक हिस्सा नाय देवे चाहत हइन। हैं? बड़ी शेर भई हैं। अरे, नैहरवा के मन बड़ी हो। आय, बहुत आगे बाटे है। ले जा बिटिया। अले। के बिटी रे? एक लड़का के हम लेके जाब अपने घरे, हमार ननद चलाई। हाँ, एक तै ले ली। हाँ, ऐसे छुआए रहे, ऐसे बगले से ले ली। ले माई, आवे ने। हाँ, ले। ई जूता जवन है, हमार ससुर पहिरी है। हाँ, अरे बिटिया, ता। आवे दे, आवे दे, आवे दे। दे दे, ये टायरो दे दे। हाँ, चल। हाँ। टायरो। आओ तुन हे भतार कमाई, आवा। बैठो। कहाँ बैठे? का रे बुढ़िया? होई गल बंटवारा। कवन बंटवारा भयल? का बटलू है तू? ए, टायर बटली है, जूता बटली है। हमरे लड़कवा के गड़िया हाथ का। साला? गड़िया ले जा जानू। अरे राई में लड़कवा कहाँ खेली? एकर जब हथवा गोड़वा टूट जाए, विकलांग हो जाए ना, तो ही गड़िया पे चढ़ के भीख मांगे से। कहाँ? बहुत सही, बहुत सही। भीख मांगे तो ले अरे नहीं, हमरे नैहरे का मिलल, हमरे लड़का के। अरे जा तू बड़ी नैहरे वाली। अरे जा, तू का कइले हऊ? करे बात ना, देख। हाँ, हो, गमलवा, घमेलवा हमरे नैहरे से रहा। ए, नैहरे का है। आलू बोवा के हमरे ससुरे का गोरू चौवा हुआ। तब का? एकदम मरता ही जरता है, का तोहरे थक में। अटबो ना करी, जिंदगी में छुछी ए, ये टायरवा लाइल नदियों में दुनू जने के पौड़े काम दे, ले। अरे। वही के दादा पौड़ के दे, रुपया ना हो। ए, जतिया। का? ई बाबू वाला जुतवा कैसे ना? ई बाबू जूता लेके जाबे, हम अपने ससुरे के देबे। हाँ, हाँ, बेटी, लज समझी, समझी ससुर मर गया, पचहर काट दे। सुना, हाँ? ई बतिया हमार सुना पहिले। तू आगे आवत। अपने बाबू के हमरे बुढ़ऊ के ले ले जैतू। हाँ, तू आगे आवा। आगे जाते। तू आगे आवे, पछाड़ जाए। काहे नहीं? अरे मेहरी गुलाम हो, मेहरारू आगे रहता, यही लड़ाऊ का चोदा, तू का जर बुझा अरे कंचोदावा रहता है पीछे ना, ऐसे बाप डरपोक है, ऐसा ई हम जात होई, हमार माई है ना, तो कम दिन दबाई भड़वा मार जाए हो तो। अरे हम जाने होई कंचोदावा, तो हम जन्मताई नदी तर दबाए के छुअन दबाए के करवा दे होई। कुछ औरो बचल उचल ना हो। हाँ, देखा थी बल्टिया आई है, साइते। ए, नहाए वाली बल्टिया। ओही में हमार लड़का ये रे। कचहरी ला। बल्टिया लड़का ही। उसे चलती ले ले। हाँ, लेके अरे माई का फाने है तेरे। जवन केहू घरे ना भावे, तवन हम अरे तू पत्नी का कह देबू रोहन, माई कहा तो शर्म लागत। अरे तहूँ के बेटवा कहत हमरे शर्म लागत, कंचोला। खैनी माई, माई इतना सुंदर। घरे का बर्बादी है। इतनी सुंदर तोहार पतोह का जानी कहाँ से हम लाई आई। अच्छा, छुन्नरी पर गिरे। ले माई ले, ई नहाए बिना काम दे, हमार जौन दे लाली बल्टिया फूट गइले नहाए वाला हमारा। ले लो, ले लो। अरे सुन, पहले ये हमें राती में सही परी मोबाइल चलावे में, मोबाइल के ब्राइटनेस बहुत कम हो गया। फूट गई रे, निपट हो जाए रे, कंचो। ओए हो माई, कहत का है, बोल रे। का कहा बोला रे? अरे तू काहे बोला रे? ये बहुत है आगे। चप्पल वाले का माई बहुत पीछे चप्पल। हाँ, हाँ। अरे तब का तोहार बर्बाद तो हई बनाए रहू। मारे बिटिया के बोलू जी। तीन चप्पल मारे काट में और बसुआ बा। बाबू को मारा, माई को मारा, समझे? ए बेटी, आओ कुल बगले धइ दे रे, बगले धइ दे, अरे कह दे। ई हमरे नैहरे, एकरे नैहरे। मारे 20 जूता मारे का सुन दे। 20 जूता का, 50 जूता मारी तो बसुआ आया, मेरे घर चलबा, बहिनी कदर भुला गइला, ना आवा बहिनी हमरा तू। ना आओ, बहिन हमार कंगाल आय, समझो आय कि हमारे घर में झगड़ा लगा। कंगाल का ना हम, कंगाल। ए भतार कमाई, ए भतार कमाई कुल करवावा थी, जो देश कमाई। मेहर है ना, तू भतार कमाई, तू भतार का मेहर हो, तू दमाद रखन हो। ओए, देख माई दमाद रखन। करे हे रे, हमें दमाद रखे बा? हाँ, हाँ, तब बड़े बिटिया के हिस्सा दे दो, दमाद तो ले ले, एकर भइयो एकर रोका। हम ले भी सब। हम रोका। ले। हम रोका। ले बेटी। जोड़ पतिया है ना, हाँ? हाँ, लड़ बिटिया, लड़, बहिन ना है, कलंक है बहिन के नाम। भाई ना है, भाई के नाम पे कलंक है। मेहरारू कलम चलत है, मेहरारू जितना कहे उतना बहिनी से करबे। तोहरे कहे चला, तोहरे ना करबे। हाँ, ई का खा के पैदा कैले मुझे का आई है? हाँ? का तो है बताई। काहे करबे? हाँ रे। तोसे बड़ा रे। हाँ, बड़ा ना। जोड़ पतिया है। देखा, हमारे बिटिया का बोला जिन कर जाने की नहीं। एका यही राण चढ़ाए भी है। बतावा। अरे, यही, यही, यही चढ़ाए बटे। हट जाइयावा, हट जाइयावा, चढ़ाए भी है। हाय राड़ी, हाय राड़ी कंचोदी, ई राड़ी, ई कंचोदी, ई राड़ी चढ़ाए। यही कहा दिया। पहले तो अरे, तो ही कहत रहला, हमने केधरो नहा बेक्का तारे ना, कंचोदा बोलत ना मेरिया के है। ए, गोर है रे, गोरची मारी है, गोरची मारी, बहुत चढ़ाए बा। इतना चढ़ गई। लबली लगाई ले। अरे, मारी, मारी, मारी। अरे, ले, ले, ले। डाइन भाई बात है। डाइन भाई करे। इसका सुई लगवा ले, अगर बीस हाँ, करे, कुकुरे ज्यादा बिस करे। हाँ। कतौ साथ भैया, हमार प्यारा भैया आ गया। भैया ना है तू, अब हमार भैया ना है। कुल ये करावत है, ये लिमरिया कुल करावत। फैलावत या। यही करा। यही करा। ये दराज फैलावत या। गंदा चीज देखा मेहरारू, हमरे भुला जा पाई नहीं। तोरे सामने में डंडा मार। ए बिटिया, तू खुदे जबरी हो, थाई लतिया तू। के जबर? तब हम हाथ उठा दे, जान जा, हाथ उठावे ना चाहत है बहिनी। भुला जा हमार बहिन। बखरी बाँट दे, अच्छा हमार हो जाई। अरे बिटिया, हम आधे आध डलवार। हाँ, कच्ची बखरी बाँट, कच्ची बखरी बाँट। अच्छा सुना, रह जा, रह जा, रह जा। मड़इया हो ले ले। अच्छा, तोरे, माई सुन, तोर वहाँ कुल मरि गएन का है? हाँ। तोर जैसे मसेदुआ, ससुरवा, ससुरिया कुल मरि गएन का है? हमार ससुर मर गए, अपने ससुरा के, अपने देवरवा, अपने नंदिया के, कुलहीन के घरे भर के बोलाए के ही रखा बा। हाँ, एक रिवाज खोला तही ना। ऐसा ही खोला, ऐसा ही खोला, ऐसा ही खोला भाई, जब दमादे का कमाई खाई, अब दमादे का रोटी तो। जब बेटवा के थुआ फूट के बेटवा कब हम नून तेल ना लिया जुटवत बना, तब दमाद हमार रहे। हाय भाई, 16 साल के जो लौंडिया बना ऐसा ही पहिरब, ऐसा ही पहिरब, ऐसा ही करब, ऐसा देखा, ऐसा जरा, ऐसा बरा, ऐसा जरा। कमाई कती ना हवे, आटा ना 70 रुपया कमाला, हौली में जाके पी के सुत्ता ला। चुप रह, तोरे भतारे कमाई जाए पी। सुना रह जा, सीमा, ई भुला जाए कि हम सब एकर बेटवा पतोह हुआ ही। अरे, ऐसा बेटवा पतोह ऊपर पर जाए, पेड़ के मड़ाए जाए, हमें ना चाहिए। दर्पण तेरा ही पर कोलिया के भाड़ में जाए, ऐसा बिटिया बेटवा। खबर ऐसा कोलिया है कि कोलिया के भाड़ में वो कहत ऐसा बेटवा पतोह कोलिया के भाड़ में। घर में बर्तन है, कुल बाँटब, हंडा, मूसर, कुल बाँटब, यहाँ तक कि जौना में गंडाला में रखल गेहूं, उहो बाँटब। ए बेटी, ए रे। का कमाई है बटबी रे? कुल करबे ते जो अपने ससुरे रे। रावा। ए बेटी, ए रे। ए, झुरका बसवा दू ठे बाँटा लेता, उहो बाँट दे। बाँट दे बसवा। हाँ, वह बसवा दे दियो, झुरका बसवा लेता। लिया आवत ही। लेता। फूके भी ना दे दे। तो ताई ले जाए, तेरे बाबा को फूके। एक दिन एक हम ढोड़वा तो बाई के मार लिया। अरे चल से, हम अपन बिटिया बटबै की दामाद बोलाए ले, ओकर देवरान जेठान कुल बोलाए ले, कुल इंतजाम करत हूँ, जाए बदे का? ना। का चलबू की वहाँ चलबू हो? रामघाट। रामघाट, कहाँ जेबू? अरे चल, उ दिन देखे में ना, तहन का जानी कौने घाटे जाए। मणिकर्णिका ले जाए में बड़ी रुपया लगी, हमें सही नदिया में फूक आग लग जाए, सुन पहले, हे माई, पहले कर आगे तक सुन ले, बेटवा के बेटवा जाए, हे काम, बिटिया के बेटवा कौने काम? समझे? बेटवा का बेटवा जो उफर पर जाए, बिटिया का बेटवा हमें ले जाही घाटे पहुँचाही, स्वर्ग में ले जाही हमें। जीते फूके ही तोहर लड़ाऊ। अरे हम, चल, चल, हमरे बिटिया के बेटवा हमें जीता अगर लतावा छू जाही ऐसे ना, तब हम तर जाब। बेटवा के बेटवा छुए से सब बेटवा के फूक जाए, चल जा, बेर के मड़ाए चला जाए। ऐसे ने माई के भगवान करे फूक दे, बोहरिया उठ जा, ऐसे जीता फूक दे, मगहू पताई ले। ये सास बेटवा पतोह के धतूरे बेहा के लकड़ी से फूक दे, जर जाए धतूरे मदारे के लकड़ी से। ये सब बेटवा पतोह जुफर पर आ जाए। का कानून चढ़ा दे बाटे, समझो? चल बोल, चल, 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 के तर ऊपर कह के सास बेटवा पतोह फूक दे, ना बेटवा पतोह हो रहा है। जाए दे, जमन कुछ ले, एक डनिए के ले, जाने, ओकरे बाद अब हार गए। उ निर्गत क्या? करे। ले, पहले भाई देखा जोगवा त है भाई, आज भी बहिनी के ममता हमरे पास बा। ससुराइती ना, हाथ ना छोड़ा था, सोच ले। इनके बाले बाल जिन कर। तोहरे, अरे, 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 बापा, हमारा बेटिया के मारा तुम्हारे। हम ना हाथ उठावल। और मारे, और मारे, मार, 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 भागे से, भाग रे, कुछ छोड़, भाग से। अरे, भाग। ए, पीछा से, पीछा से। हमार हिस्सा है। पीछा से रे, पीछा से। हमार हिस्सा है, समझे? अरे माई! अरे, अरे, हे, अरे, बेटिया मर जा रे। तो का हमरे बक्सर, हाँ? अरे, मोरे हाथ दिखावा तो है, चढ़ी जाता हूँ तो। ऐसे तो नहीं तुम्हारा। समझे? अरे, अरे, मेरे पप्पा रे। अरे, चकला, अरे, मार, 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 मार। धर पे चप्पल किनारे, धर पे किनारे। बेटी, वो हर जो मारो। चल, जोगवा तही चोका, धर चप्पल, चप्पल धर। ए बेटी, ए, बतिया बार बार, बार। डहर मचावे आई हो तू? डहर मचावे आई तेरे? हाँ? बतिया बार बार मरते काहे देख के? अखियम चढ़, आन्हर कर जाती। कर मुहा जैसे तोता टहनी किनारे हो जाए। का रे? अरे, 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 का रे? कोई जा, ये फुकाओ ना, ये बेटा, माई, ए माई। कहता है, बतावा, समझ में ना आवत है। रह खटियो फमुच रहे। अरे टूटी गइली खटिया के पाती हो, बहिन मिलल खुरापाती। दाई के खटिया के दे, खटिया कान चोदबा। अरे ज्योतिया, हाँ। तै भुलाई गई, हम तोर भाई है, ते हमार बहिन। मार बिटिया, ताई एक झापड़ मार खींच। माई मारे झापड़। हाँ, मार, कद मुड़। सही है। बस, अब हमरे हाथ बा, हमरे ताकत बा। अरे चला, बड़ा हाथ वाला। अगर एक मुक्का मार दे, निकुरा जितने ऊपर उतने नीचे हो जाए, लेकिन फिर भी हम लिहाज करता ही, हमार छोट बहन है, तोका खिलाए रहे। नहीं रहा था। तोका लाड प्यार दे रहे। जाने तो का लाड बहिन प्यार देहे होता ना, तो बहिनिया महतारी की करम ना करता, तू समझा? एक बात जौने घर में महतारी की इज्जत ना आवे ना, वो घर बेकार बाटे। जवन हाथ से आशीर्वाद उठत रहा, आज हमरे गाले पुट गए। ऐसे ही उठे। अब बहिन जवन हमरे हाथ से राखी बांधत रहे, आज वही हाथ से टूट जाए ऐसन हाथ। सही है। एक बात बा ज्योतिया, आज से न तै हमार बहिन है, तोर भाई है। हाँ। आज से तै भूल के सपने में हमरे राखी बांधे कोशिश की, समझे? आ जा बीच में रे। कब हम भूल के जे सके यार, तो बहनी भाई के रास्ता खत्म। ऐसन बेटवा, हाँ, खत्म। हमार ना रख, जा खत्म, ना तक ना पलाटे ठेंगा सग ना सोधा रहा तू हमार। ए अच्छा, तोर का है रे? हाँ? तोर का है? छो माई, माई, माई। हाँ? तोर का है हम? बताई? क्या चले? इन्होंने बहुत दिन इधर ना माई, बीच में खड़े, अरे, भाई। अदा हो गया सीमा से। ए देखा। जौने हाथ से राखी बांध रहे, वही हाथ में मेरे मार, हाथ गाले से मारिए, मार, मार। कर, हरे, ए। बाबा, मली, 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 अजू को बदी, हरे। हो जाई, हो जाई। ए। हाँ, हो जाई, हो। छोड़ दे बिटिया, चाय। जतिया। चाय। छोड़वा जा। अब बहुत, छोड़, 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 छोड़। मारा कर छोड़ दे बिटिया, ना, ना, बिटिया, छोड़, छोड़ दे, चाय, चाय दे। धन्य हो। अरे! ए बिटिया, हे सुना, सिंहिया से बैर पोछिया से नाता छोड़ा। सही कहे हो ज्योति। अरे, हम ए, कुल बात छोड़ा, आज से एकर बहिनी भाई के हमार रिश्ता खत्म, खत्म। हाँ, खत्म। कब्बो जिन आए तक, भूल के जिन आए, समझे? तोहन अपन हम लड़ा, हमन माई बिटिया जात है, जाए दे बिटिया, जाए दे। ऐसे हम लड़ब, तय बताओ। ये लड़े। जाए दे। का हमसे लड़बी काहे? हाँ। तो का ई मत सवत हमसे लड़बी? हाँ, लड़ब। लड़ा। हम शर्म को मारा मारा जाता है, का जैसे हमरे पर हाथ उठा दे। चला, हेलो। चला। तोहन ही अपने में लड़ा, हाँ? जाता है। बहुत। मर जा। अरे जो, जो, जो। ज्योति जाता ही, हाँ, जो। बहुत बढ़िया के एक इतिहास बन गए। राजा में डंडा लेके आवता ही। चल, माई निकल। माई निकल। ठीक बाटे बिटिया, अब लड़, खूब अच्छा से लड़। हाँ, करिए का लेवा दी? करिए सही है। हाँ? मरबी? करिए। मरबी? करिए। करिए। सही ना? बोला अपने भतारे के। बोला अपने। कह देने? राज डंडा हेरत ही। अरे भैया! और मार। और मार। अरे भैया! लगा, लगा, अगर हमरे घाव लगा तो सोच लिए। ले भी सा, है? ले भी सा। ले भी? हाँ, ले भी, बहुत मारली। आवा जल्दी, नहीं तो सोच ले है। अरे डंडवा ना मिले थे। अरे, वैसा फूका ना। भैया हो। अरे का फाने है तो, अरे ताई धर रोते हुए है। ए जतिया, अब जवन कहे बहुत बढ़िया कहे थे जाने। हाँ? जवन कहे बहुत बढ़िया कहे थे, दलिद्रवा मारे घर नाश कइ दे। अब रोबू तो एक पड़ाका धइ के जाब हम, समझे? मरबे? भाई, ढोल बजे दबाई के मार नहीं हमें, समझे? अरे, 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 हिस्सा लेके, अरे माँ।